राम राम भैया, जय अवध, जय अवधी। हम है आशीष शुक्ल और आप देखत हैं शुक्ला जी वाला यूट्यूब चैनल। भैया, अभी पिछले कुछ दिनन से खिस्सा लगातार जारी है और फिर हम आप सबके बीच में एक और नया ताजा तरीन खिस्सा लेके आए हैं। हालांकि खिस्सा ताजा तरीन नया ना है, खिस्सा बहुत पुराना है और आप सब बचपन में अगर सुन के थोड़े आनंद जरूर लेत रहा होइहैं और थोड़े गमगीनो होइ जात रहा होइहैं। तो खिस्सा है आज के शेर और गाय के ऊपर। तो कैसे एक शेर एक गाय के ईमानदारी से पिघल जात है, वह पे बेस्ड ई खिस्सा है। चला खिस्सा शुरू कीन जाए। एक जंगल रहा और वह जंगल मा जौन है बहुत सारे जीव जंतु रहा करत रहे। वह मा एक ठो लक्ष्मी नामक गाय रही और वो जौन है जंगल मा चरे जावा करत रही अपने झुंड मा। एक दिन का हुआ कि ओका आभास नाई भय और चरत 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 हरियाली घास दिखाई पड़ी ओका, तो वो काफी दूर निकल गए। और दूर निकले में यहाँ घास चरे में इतना वो मगन रही कि ओका ई अंदाजा नाई भय कि आगे ओकरे लिए खतरो हो सकत है। और आगे जहाँ वो चरत चरत गए, वहीं थोड़े दूर पे शेर के मान रही। और शेर ओमन जंगल का राजा होते हैं, सब जानत होबो आप सब। तो वो ओमन बैठा आराम करत रहा, लेकिन वो जब गाय के महक पाइस तो फट से बहिरे आई गए और बहिरे आए के गाय का दबोच लीस, कहिस अब आज तोहे मार के खाई जाब। गाय बेचारी शेर के पंजा में आए के बाद परेशान होइ गए। अब वो शेर से अनुनय विनय करे लाग कि प्रभु, आज हमें छोड़ दियो और आज हम जौन है चली जाई, गलती होइ गई हमसे, हियाँ आए गए चरत चरत, तो आज हमें छोड़ दियो, आज हम चली जाई अपने बछड़ा कहियन, अभी हमार नवजात बछड़ा है, आज ओका हम जीव भर के दूध पियाए आई और ओका खूब ढेर सारा प्यार के आई, काल हम नियत समय पर आई जाब, वो हमें मार के खाए लिहो। तो शेर कहत है, अच्छा, तू ही चालाक हो, हम तो बेवकूफ हन। हियाँ इतना दिन से, 2-3 दिन से हम भूखे पड़ा हन, अगोरत रहन कि कौनो शिकार आवे, धक्क से मारी, और तू अब कहत हो कि हमें छोड़ दो, हम जाई बछड़ा के अपना दूध पियाए आई। हमरे बेवकूफ के हो ये धरती पे कि हाथ आए शिकार का छोड़ दी। तो गाय कहती, नाहीं प्रभु, आप हमें छोड़ दियो और हम जाए के बाद कल नियत समय पे आपके दरवाजे पे आके खड़ी होइ जाब, आप हमें मार के खाए लो। हमार एक यह विनती है कि माँ के आप विनती स्वीकार करो और हमें आज के लिए छोड़ दो, हमें कौनो मेर जाए दो। शेर चौड़ियान और तेज, कहे ना, ई हमसे संभव नाई है। हमार देखो आदत ही शिकार करब, खाब और दया भाव वाला हमरे पास कौनो व्यवस्था नाई है। तो गाय कहिस, नाई प्रभु, कौनो मेर के हमें आज आप छोड़ दियो, आपके जौन तृष्णा है ये हम शांत करब, काल हम नियत समय पर आई के और एकरे बाद आपका जौन है मिल जाब, आप हमें खाए लिहो। शेर थोड़े दयाइ गए, कहे जब इतना अनुनय विनय कर दिया तो चलो जाए दियो, भगवान भरोसे जौन होत तौन होए, छोड़ दिहिस। अब ये जौन है गौ महारानी फट से आई और आई के अपने बछड़ा के लगे पहुंची। ओका पूरी रात खूब ढेर सारा प्यार किही, खूब जीव भर के ओका दूध पियाई और ओका बताई कि एक जंगल मा शेर है और काल ओकरे लगे हम जाए के है और काल के बाद हम भैया वापस ना आए पाई, तो आज जितना दूध पानी तुम्हें पिए के होए, पी लियो। बछड़ो बेचारा गमगीन होइ गए, रोवे गावे लाग कि ऐसा काहे करती हो माई? तो कहे, नहीं, हम वचन देहन बेटा, और हमें जौन है अब बिहान तो ना पइबो, बिहान हमार जौन है प्राण शेर ले ले, तो आज जितना तू हमसे प्यार कर सकत हो करो, जितना दूध पी पा सकत हो पी लियो, काल तो हमें ना देखबो। अब दूसरा दिन आवा, सुबेर भवा, नियत समय पर गाय माता आई के जौन है मांद के सामने शेर के खड़ी भई। अब आवाज लगाई कहीं, आओ खाई लियो, आई गए हम नियत समय पे। शेर महाराज देखिन गाय का ईमानदारी और सच्चाई देख के उनके बेचारू का मन पिघल गवा। तुरंते वे कहिन, माता, आप धन्य हो कि अपने नवजात बछड़ा का हमरे चंगुल से छूटे के बाद और फिर छोड़ के हमरे लगे चली आयो कि हम तुम्हें जौन है खाए लेई। ये आपके परीक्षा रही और ये परीक्षा में आप सफल भयो। आज से पूरा संसार, पूरा जगत आपका गाय माता कह के पुकारे और हम आज आपके जान बख्शित है और हमसे जौन भूल भय होए ओका क्षमा किहू। इतना कह के शेर महाराज आपन फिर से अपने मान में चला गए और गाय माता खुशी खुशी अपने बछड़ा के लगे आई और अपने बछड़ा का आई के शिक्षा दी कि बेटा, अगर सच्चाई और ईमानदारी से आप चलबो तो कबो धोखा न खाबो, अच्छे अच्छे का दिल पसीज जात है, चाहे कोई कितनो क्रूर होए। तो यह कहानी से शिक्षा आप सबका मिलिन चुका होए और कहानी हमार खत्म है। नीक लाग होए तो कृपया एका शेयर कर दो, अपने यार दोस्त में पहुंचाए दो, जे बचपन का याद ताजा करा चाहत होए। और बाकी हम फिर मिलब अगले कौनो नई वीडियो मा नई कहानी के साथ। तब तक के लिए हर हर महादेव, जय अवध, जय अवधी।